ए टिंकू के मम्मिया, अरे यार, पाँच छह रोज के भूखा अही। अबे कई दिन होइ गए कायदे से खाना खाए, तई आज बनाई जाओ थोड़ा सा जौन है रिकोच उकोच तो देख, दल भरी पूड़ी उड़ी न होए बनाई जाओ। आ तई के ओकरे पहले तई के चाय पियाई दे हम का खी तब। अब चाय देखे छेगड़ी के दूधे के जी बनाए नहीं, ससुरी चर्राहिन मारा था। बढ़िया चली जा अपने बगली लाल जी के जवन है डेयरी से लाया दूध, आ टाप के बनाओ, बढ़िया मौसम है, लेके आओ जल्दी, बेर ना लगाओ। का बात चौकड़त ह सबेरे सबेरे? अरे हम कहे कुछ खाए हो कि हमार व्यवस्था होए कि हम ऐसे ठन ठन गोपाल बैठा रहब। का खाबे? अरे कुछ पूड़ी उड़ी बनाए रहब तो एक चाय हो, देख सबेरे के 10 बज गया, अबे तो उन्हें चाय ही नहीं मिला हमका एक तो। बगैर खाए इतना महातेल मटाना खा ले तो और मटा जाए, कमाए घरे खा दे तो का खियाई। अरे तो का हमरे शरीर से प्रॉब्लम है का? घरे में तमाम कुछ है, खेती हमरे इतना है, गल्ला भरा बाटे, बनाए दो जौन है। गल्ला का भरे बा, घरे नून तेल कुछ बा ना तो पूड़ी बना के खियाई जाई। करे भाई जौन है, तो परसों ही कमाए के लिए आए रहे, जौन है 150 रुपया चुक का? परसों कहा घरे में का है बे? चुक गवा? नाही चुक नाही गवा। इतनी बड़ी शरीर ले खटिया कर तो रहता है, सही बोल रहा है, भाई से बसरा है, तो कहना कमाई न धमाई क्या? करे तो इतना हमका ताना मारे लागे, तोका जब बियाह के लिए आए तो हम बड़ा खुशी भए कि बड़ी हीरोइन टाप का पाए रही, बहुत मस्त हमका मिली है दुल्हन। लेकिन आज जे जे ढंग के तू बात बोलत यहाँ, हम कहा तही गाँव के जौन अनबैलेंस मेहरारू होई, उहो ऐसा बोलत होई। आज तू हमका तितऊ नोन लागत यहाँ। दहिजरू के नाते इतना नीक हम रहे, तोरा के आज देखा तो एकदम झुरा के करिया होइ गए, पातर होइ गए, पूरे सहूरे से। बड़ा करिया होइ गए कि तू यहाँ खाए खाए के कोचा हो जात या, यहाँ देश का लंतरानी झोंकत या। अपने तो इतना लील लेवा, लील के सारे बना रहा, तोरा चिंता फिक्र में देखा तो एकदम झुरा गए। ये तेरी चल, का जात या रे भाई? बताओ। जा कमाए, हाथे सर ले 15 दिन रहा खटिया पे। कमाए जाई? और का कमावे ना? तोहका कमाई मिले तो भूखी नहीं यहाँ कि लियावे खूब बड़ी बड़ी मोट मोट नोट, और वह लिया के तहिया के धरा। तू घबरा ना रामलाल कमाई, हम हो हमें कमन से दुआई कि जाब जरूर कमाए। अब रहाई सुनाई बहन से दस हमार चप्पलन से मारे अगर हमका रामलाल कमाई के है तो। फालतू की बात भी बोले, जब देख हमार देह जमुत बताई। जा, चला जा चुपचाप से। तेरी मेहरारू की दुनिया के बात सही जा, लेकिन मेहरारू के बात नहीं बर्दाश्त होती। कहाँ जात है? अरे तू चुप रहा, हमका छोड़वाए के माया जी। तू उठाई कहत रहे, वैसन कहे तू। नहीं, तू रहा जा माया जी हमका। चला जा, तुम्हारा अटवा अटवा के पीछा, मतलब सब्जी उब्जी के लिए है। मतलब हमका नौकर समझ में आया, हम तोहार देश के लिए काम करी और दोस्त के देश के बात सुनी। तोहार बात हमसे न सुन जाए, इतना तू जान ले। अरे हम वैसे न कहत रहे, तो इतना फाल्ट हो गया, इतना सही है, तो का कह दे। जा टिंकू की मम्मी, अब जब तक फलाने कमाए न ले है ना, तब तक केहू झकी है ना। नहीं, अब जाए दे तू, जा, जा, मुंह ना खराब करे, कहा तही। तब कबो कमाए जाता नहीं रहा है, 15 साल में गवा भत हमसे लड़ाई झगड़ा कई के गवा है। ई भैंसवा जौन है कमाए धमाए से नहीं, आ ताना मेहना हमका सुनवावे खातिर ई लड़ाई कई के गवा। बताओ गाँव देश के मनई हमका का कहत है कि तू लड़ झगड़ के अपने मनसेधू के भगाई देहू। ई दहिजरा के नाती ना जब से गवा है, ना चिट्ठी एक्को भेजस, ना खर्चा बर्चा भेजस, बस चला गवा झगड़ के ताना सुनवावे खातिर, बस होई गवा। आवे त इनका हम बताई तब के कमाई इनका सब निकारिन देबे हम। हमहू जात ही नैहरे चली जाए, जाए कराई खूब परदेस जितना कराई खूब। चिट्ठी आई है हड़ियावा सार, 15 साल बाद चिट्ठी भेजा है। चिट्ठी आई है, चिट्ठी। में श्रीमान प्यारे पति देव जी, मैं ठीक हूँ, आप भी ठीक ही होंगे। आपसे विनम्र निवेदन है कि आप हमारे तीन सवाल का जवाब लेकर ही आना। पहला सवाल है, सबका देब तोहका ना देब। दूसरा सवाल है, सब मारत ही तब नीक लागत है, तू मारत है तो खराब लागत है। तीसरा सवाल है, जब तोहार बाबू हिलाए के गिरावत हिन तो हमार करेजा फट जात है। इस तीन सवाल का जवाब लेकर ही आना। छोटू चाचा, तो एक चिट्ठी आया है। अरे बेटवा, चिट्ठी आया है का? हाँ। शाबाश बेटा, जाओ, बहुत अच्छा बेटवा, जा तोका कल चिट्ठी खवाऊँ बा। अरे हमारे करेजा, अरे आज 15 साल बाद चिट्ठी मिली, अरे बाप रे। देखी काल ये कोनो नीक नीक खबर आए होई रे भैया, बहुत वही तो का लिखा है। सेवा में सबने निवेदन है कि टिंकू के पापा, मैं भी पढ़ के बहुत खुशी महसूस कर रही हूँ। लेकिन आपसे निवेदन है कि मेरे तीन सवाल का जवाब लेकर तब आना। हैं, ई सवाल का जवाब का होय? पहिला, सबका देब तोहका न देब। ई का चीज हो? सबका देई, हमका न देई। दूसरा, सब मारत ही तब अच्छा लागत है, तू मारत है तब खराब लागत है। अरे बाप रे, कहो हम चला आए परदेस, कतौ ई बर्बाद तो नहीं होइ गई? अरे बाप रे बाप। तीसरा, तोहार बाबू जब हिलाइ के गिरावत ही तब करेजा फाट जात है। तेरी हरना फेरी नालायक के। चिट्ठी फिट्ठी के ऐसी के तैसी। 30 जुलाई के नाही, फलाने आज जइहैं। कब? होली होली जाए ऐसी तैसी में। चली तो आज इनके बताई हम, जौन देश के आचा पाचा लिख के भेजे हैं ना, तो आज जितना बर्बाद होइ गई यहाँ, आज हम 15 साल बाद परदेस का रुक गए, हम सोचे कि कुछ कमाई लेई तब घरे जाई। का रे टिंकू के मम्मी, यहाँ टिंकू के मम्मी, बाहर निकल। नमस्ते। अरे तोहरे नमस्ते कोढ़े के देखाई। अरे। अरे का भा बोले बोले बा? बोले तो हम 15 साल के चला गए परदेस, तो देश के आचा पाचा ये करे लगे, तू एकदम बेकार हो गया है। बोल तो जरा नदी तो बौराना का 15 साल के बाद आई है। बर्बाद हो गया, उनसे बर्दाश्त ना हो। बोले बे कुछ के भाई। अब आप ये तो उलूल जुलूल भेजे आज चिट्ठी ना, तू जितनी बर्बाद हो गया, दहदरा ऐसी है ना। अरे दहजरा नाती मारा था, ये 15 साल के बाद आया है। अरे का भा? का भा? अरे यार। दहजरा नाती आया। का भा यार भैया, का भा? अरे यार, पहले तू तो कम दिखाओ भाई, चिट्ठी कहाँ गई? अरे, ऐसे बता, चिट्ठी छोड़ा, ऐसे बता, का बात है? अरे यार, ये लिख के भेजे है कि सबके देब, तोहका न देब, बतावा, ई कौनो अच्छी बात या? भौजी, बताओ, अर्थ का बात है? बौरान का दहजरा नाती, ओकर अर्थवा पूछे, हमसे पहले मराइन लाग। बताओ, का अर्थ भाई, एकर बताओ। का रे, तोका मारी जो तोर माई बाप का सिखाए ने? हाँ? तो बताओ, हमका जो सिखाए, सिखाए, तो आपन बताओ। ये दहजरा नाती, सबके आगे मुँह मुना, तोरे आगे मुँह ना मुना। का यार भाई, के मुँह मुना? पढ़े वढ़े ना आए हैं का तू यार? लॉजिक में किताब में तो आवत है सब सिस्टम। हाँ यार, बतिया तो सही कहा गया है। अब दूसर का बताओ। हाँ, दूसरा। दूसर का बताओ। सब मारे तो अच्छा लागत है, हम मारी तो खराब लागत है, का बताओ? भौजी, बताओ। छोरवा दहजरा के नतिया, हमें लड़के बच्चे ना है, सब ताना मारा थी, तो हम सुन ले थी, अब तई मरबे ताना तो हम कैसे सुन पाओ? का भाई, सही है। हाँ? अरे यार, ई सही है, गलत है? सही है कही। भाई, लड़का होते हैं, तो क्या में ताना मारत? अब नहीं, अब दुनिया ताना मारत है। चल छोड़, तीसर का भाई, बता, जब तोहरे बाबू हिलाए गिरावत ही, तब हमारे करेजा फाट जाता। ये का बताओ? एकदम सठिया कि 15 साल में एकदम खाल साँड़ हो के बउरा आ गया बा दहिजरा के नाती, एका कुछ नहीं आवत। बताओ, भौजी, ये भाई बताओ, सठिया छोड़, हमका बताओ, बात अरे, बताओ। जब तो इतना दिन परदेस भेजे, ना चिट्ठी भेजे, ना पैसा कौड़ी भेजे, तोर माई बाप तोरे बिना परेशान है और रोवत है, तो आँख नहीं गिरत। हाँ, ये सही है ना, सही है ना? अरे यार, ये तो हमार मेहरारू ना भाई, सती अनसुईया है यार, पतिव्रता है। हम एके कीमतियो ना समझे। अरे बाप रे, अब तोसे हम गलती मानत ही, हमसे गलती होइ गई। यार, तू एकदम यार हद कर दिया, 15 साल लड़के मने का हाल चाल पूछी, पानी दाना पूछी, कैसे है, कैसे ना है, तो का एकदम अरे यार, जब एका हम हुआ पढ़े अपने क्वार्टर, पता हम सोचे, ई पता नहीं का लिखे बा देश का आचा पाचा, हमार मूड तो यार खराब होइ गया भैया। तो 30 तारीख का महीना पहले फाट पर नहीं मारा। शक रहल इनके ना, शक रखा नहीं है। चल, अब शंका खतम होइ गई भाई, तू अपने घरे जा, हम सब अपने घरे जाते हैं। चला। चला। चला, चला। चल, हम पानी उनी दे।